वीडियो को लास्ट तक देखिएगा, चलते हैं घरे, देखा था कितना तेज गर्मी पड़त हो, ऊपर से घाम इतना तेज लगत हो। चल भैया, दुइ चार घर और मांग लेवा जाए, एकरे बाद घरे चलत हई। भूखिया लाग बा, पेटवा बहुत तेज पिरात हो। बस ये दुइ चार घर मांग ले, एकरे बाद चल घरे आराम से खाना खाए। चला। ए भैया, केउ बा हो? ए भैया। का हो चाचा? ए भैया, तनी भीख दे देता। भीख दे दी? को चाचा, ई तोहार लड़िकवा कै साल के हो? कै साल का हो भैया? भाई 14-15 साल के लड़िका हो हमार। ओ चाचा, नाबालिग लड़िका हो तोहार, ऐसे तू भीख मंगवावत है? तो भैया का करी, गरीबता इतनी बड़ी हो कि खाए बदे मरिया बगैर भीख ना मांगब। पढ़ाई लिखाई देता, कुछ बन ओनियात मर्दा, खुदे कमाई के तोहे देत। पढ़ाई लिखाई में भैया इतनी रुपया लागेले, हम गरीब आदमी हई, हमरे इतनी रुपया बाय कहाँ? का रे भैया, तोर पढ़ाई के मन कहत हो? पढ़े के तो मन कहत हो भैया, लेकिन हमार बाऊ ना पढ़ावत हैं तो का करी? ए चाचा, के लिया चला, एकर नाव हम लिखवावत स्कूल में के पढ़ावा, चला ही लागे। चला ठीक हो। ए मास्टर साहब। हाँ भैया, बतावा। यही लड़िका के तोरे स्कूल में एडमिशन करावे के रहा। कै देबा लड़िका के एडमिशन? 5 साल के इकट्ठा हमें बता दा, कापी किताब फीस के कितना पैसा होत हो, हम कुल नगद दे देते। 5 साल तक लड़िका कुछ बोला मत। ठीक बाटे भैया, जोड़ के बता देते हैं। हाँ, बता दा। चाचा, ई जवन स्कूल हो ना, ये मंत्री विधायक के लड़िका पढ़े, वही स्कूल में तोहरे लड़िका नाम लिखावत है हम। बहुत बढ़िया भैया। भैया, पूरा जोड़े के बाद 5 साल के 4,50,000 रुपया होत भाई साहब। को चाचा, भिखिया मांगे में बाप पूत कितना रुपया कमा लेला एक दिन में? एक एक हजार कमाई ले लिया भैया, 2000 दुनू मिला। 2000 दुनू कमा लेला? हाँ। मर्दवा, तो पढ़ावत लिखावत का करे है, इतना बढ़िया धंधा तोहार खुदे होई। का रे सारे, के कहे रहा तोके उपदेश देवे बदे? हमने भीख मांगते रहे, का करे लिया का रहे ये नाव लिखावे? अरे हम सोचे 10, 20, 50 रुपया लागी, सरवा 4, 4.5 लाख रुपया लागी। सरऊ।